जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो जौन हमारे दर्शक हैं, देवी देवता के तुल्य में हमारे अवधी समाचार देखे वाले, तो फटाफट कमेंट बॉक्स में आई जाएं, ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें। आपके सबसे बेहतरीन चर्चित अवधी समाचार शुरुआत होइ गया है। आज उत्तर प्रदेश के बड़ी बड़ी खबर है, सुल्तानपुर जनपद के बड़ी खबर है, अयोध्या के ताजा अपडेट है, अम्बेडकर नगर, जौनपुर, प्रतापगढ़, अमेठी, लखनऊ, देश के जितनी टॉप खबर यहाँ ओका सब लइके आए ही। मौसम का आज का जानकारी रहे, एका लइके आए ही। तो पूरा शुरुआत करबे, पहले सुल्तानपुर जनपद से शुरुआत होए, एकरी बाद फिर पूरे मंडल के शुरुआत होए, फिर लखनऊ और फिर देश के खबर। तो सुने के ताईं तैयार होइ जाए अवधी समाचार। हम आपको बतावे वाले, हम आपको मेजबान कपिल देव शुक्ल और अवधी तक के प्लेटफॉर्म पे टाइम पर लाइव ही। तो खबर शुरुआत करी सुल्तानपुर जनपद से। पहली खबर है, अमीना ताइक्वांडो एकेडमी का शानदार प्रदर्शन भा है। सुल्तानपुर के अमीना ताइक्वांडो एकेडमी राज्य स्तरीय ताइक्वांडो प्रतियोगिता में शानदार प्रदर्शन किहे बा। कुल 15 पदक जीते बा खिलाड़ी। नौ स्वर्ण, चार रजत और दुई कांस्य पदक अपने नाम किहे हैं। उत्कृष्ट प्रदर्शन के आधार पर एकेडमी के दुई जूनियर खिलाड़ी के राष्ट्रीय चयन ताइक्वांडो चैंपियनशिप के ताईं भा है। ई उपलब्धि पे खिलाड़ी और प्रशिक्षक, अभिभावक खुशी के माहौल बना बा। दूसरी खबर सुल्तानपुर जनपद, सबसे चर्चित खबर आज के, भाजपा शहर विधायक पर गंभीर आरोप लगा है। वीडियो वायरल भा है। सुल्तानपुर के भाजपा शहर विधायक विनोद सिंह और उनके गनर के खिलाफ एक महिला द्वारा यौन शोषण के गंभीर आरोप लगावा गया है। वीडियो के सोशल मीडिया पर वायरल भए के बाद से काफी माहौल गर्मा गहमा देखा जात बा। वीडियो में साफ देखात बा कि महिला के पहचान आधिकारिक पुष्टि नाय भय बा। महिला जौन बा हजरतगंज थाने की शिकायत और एफआईआर दर्ज न होए के दावा करत बा। वहीं विधायक समर्थक मीडिया पे बहुत जल्द खुलासा होए के बात कहत हैं, लेकिन थोड़ी देर बाद विधायक की तरफ से प्रेस नोट जारी होइ गया है। तो ई जौन राजनीतिक हलका बा, एकदम हलचल बहुत तेज मच गया है। सुल्तानपुर विधायक विनोद सिंह पे जौन तरीके से आरोप लगा है, ई पूरी तरीके से हलका मच गया है, एकदम बहुत तेज। विधायक का प्रेस नोट जारी होइ गया है। फर्जी वेयर हाउस एनओसी केस से बचे के ताईं ई आरोप लगावा जात बा। शहर विधायक विनोद सिंह प्रेस नोट जारी कइके कहे हैं कि प्रधानमंत्री कार्यालय का हवाला दइके सीडब्ल्यूसी के फर्जी वेयर हाउस एनओसी दिलावे के मामला में दर्ज एफआईआर का हाई कोर्ट द्वारा निरस्त कइ दीन गए। आरोपी जौन बा अपने बचाव में उन पे चरित्र हनन के आरोप लगावत बा। ई विधायक के प्रेस नोट में जारी कीन गया है। लेकिन सवाल है कि ई पहले न अगर बताए उठा होते, चूंकि मामला काफी दिन से चलत बा, महिला पहले आरोप लगाइस, फिर विधायक का प्रेस नोट के आनन फानन में प्रेस नोट जारी करे के पड़ा। विधायक के अनुसार फर्जी एनओसी प्रकरण में दर्ज मुकदमा के बाद अब वो बदनाम करे के साजिश रची जात बा। मामला जांच और न्यायिक प्रक्रिया में है। लेकिन सवाल यह है कि पहले महिला की तरफ से आरोप लग गा, फिर जौन बाटे बतावा जात बा ई मामला। तो बड़ा मामला है कि विस्तृत रिपोर्ट अब हम थोड़ी देर बाद देबे। पहले हम खबर बताई दी, बल्दीराय क्षेत्र का मामला आइ गया। पिता जौन बा प्रधान पुत्र के संपत्ति से बेदखल कई देहे बा। थाना क्षेत्र बल्दीराय का मामला है। केवटली गांव में एक अनोखा पारिवारिक मामला चर्चा का विषय बना हुआ है। गांव के निवासी रामचंद्र यादव आरोप लगाए हैं कि उनके दोनों पुत्र उनका इच्छा के विरुद्ध कार्य करत हैं। यही कारण अपने दोनों बेटवा का, एक वर्तमान ग्राम प्रधानो है, अपने चल संपत्ति से बेदखल कर दे। बड़ा बड़ा मामला है कि आज पहली बार सुनाई पड़त बा कि कौनो पिता अपने वर्तमान प्रधान का, जौन गांव के वर्तमान प्रधान है, ओकर चल अचल संपत्ति के बेदखल कइ देहे बा। तो जरूर कुछ बात तो है, अबहीं पूरा खुलासा ना भवा, लेकिन अब इस तरीके से अगर चर्चा सामने आए बा, तो बहुत जल्द और बड़ा खुलासा होए कि बाप जौन बा, काहे अपने लड़िकन ताईं केहे बा, और जबकि वर्तमान में प्रधानो है लड़िका एक ठी। तो कुछ बात यह है, या हो सकत कुछ बात ना जानकारी है। अपने चल अचल संपत्ति से बेदखल करे के निर्णय लेहे, ई मामला पूरे चर्चा में बन गया है, पूरे क्षेत्र में, इलाका में, पूरे जनपद में ई चर्चा के विषय बन गया है। लेकिन सवाल है यही में, जैसे विधायक विनोद सिंह वाले में सवाल खड़ा भा है, वैसे यहू में सवाल खड़ा भा है कि निर्णय पिता का काहे के लेके पड़ा है। वर्तमान में उनका एक लड़िका प्रधानो है, तो जरूर कुछ गहरी चीज है एहमें, कोनो गहरा राज है, वो खुले जरूर। जिला बार एसोसिएशन चुनाव को मामला हम बताई दी। जिला बार एसोसिएशन के चुनाव, सब नामांकन वैध। जिला बार एसोसिएशन चुनाव में दाखिल सभी 73 नामांकन पत्र जांच में वैध पावा गया है। अध्यक्ष पद की ताईं 17, महासचिव पद की ताईं 12 सहित विभिन्न पद पर कुल लगभग 73 प्रत्याशी मैदान में आए। मंगलवार का नाम वापसी की प्रक्रिया होए। 12 अगस्त का मतदान होए, 13 अगस्त का मतगणना, 14 अगस्त का परिणाम घोषित होए और 15 अगस्त का स्वतंत्रता दिवस है। तो चुनाव में 2069 अधिवक्ता मतदाता अपने मताधिकार का प्रयोग करिए। छठवीं खबर है, कुड़वार में आकाशीय बिजली गिरे से किसान का मौत होइ गया है। कुड़वार थाना क्षेत्र के भड़रा परशुराम गांव के पास पुरानी गोमती नदी के किनारे भैंस चरावत 45 वर्षीय बजरंग सिंह उर्फ बग्गड़ का ऊपर आकाशीय बिजली गिरी। सूचना पर पुलिस पहुंची और एकरी बाद बतावा जात बा दिव्यांगो है, अविवाहितो है। तो घटना के बाद से परिवार में शोक का लहर दौड़ गया है। जिले में राजनीतिक सरगर्मी तेज होइ गया है भैया। फिर हम एक बार क्लियर करते ही, शहर विधायक से जुड़ा आरोप प्रत्यारोप और प्रेस नोट के बाद सुल्तानपुर के राजनीति में हलचल बहुत तेज होइ गया है। सोशल मीडिया पर दोनों पक्ष के दावे प्रतिदावे सामने आवत है। मामला में संबंधित एजेंसी की जांच और आधिकारिक तथ्य के इंतजार है। आरोपी के सत्यता का अंतिम निर्णय जांच और न्यायिक प्रक्रिया के बादे होइ पाए, लेकिन मामला चर्चित है, बहुत ज्यादा चर्चित होइ चुका है, जौन तरीके से वीडियो वायरल भा है। अब हम आपका अमेठी में और थोड़ी जानकारी देबे हम अभी थोड़ी देर बाद, पहले हम अमेठी जनपद के आई जाई। अमेठी जनपद में बड़ी खबर आई गया है कि एक युवक का गला रेता गा है, तीन लोग हिरासत में हैं। अमेठी जिला में 22 वर्षीय युवक का मामला है, सनसनीखेज मामला है। पुलिस प्रारंभिक जांच के बाद तीन संदिग्ध के हिरासत में ले बा, पूछताछ शुरुआत है, हत्या का कारण जारी है, पुलिस एकदम एक्टिव है कि कारण पता लागे। दूसरी, कस्तूरबा गांधी बालिका विद्यालय का आठ छात्रा के तबीयत जौन बा बिगड़ी है। अब काहे बिगड़ी है? एमे आठ छात्रा अचानक तबीयत खराब होइ गए है। सब छात्र तत्कालीन अस्पताल पहुंचाई गई, जहां उनका इलाज चलत बा। स्वास्थ्य विभाग मामले की जांच शुरुआत केहे बा। अंकित हत्याकांड का मुख्य आरोपी पुलिस मुठभेड़ में गिरफ्तार भा है। ई अमेठी जनपद खबर आटे। पुलिस जौन बा अंकित हत्याकांड का मुख्य आरोपी के साथ मुठभेड़ भा है, गिरफ्तार भा है। तो पुलिस के अनुसार प्रारंभिक जांच में अंतरजातीय विवाह का हत्या का वजह मानी जात बा। आरोपी से पूछताछ जारी है। चौथी खबर अमेठी के टॉप है। जयपुरिया स्कूल की छात्रा जौन है जीती है सीबीएसई क्वार्टर चैंपियनशिप। अमेठी के जयपुरिया स्कूल के छात्रा, जितनी छात्रा हैं, शानदार प्रदर्शन करत सीबीएसई क्लस्टर प्रतियोगिता खिताब अपने नाम कइ लेहे हैं। विद्यालय प्रबंधक विजेता खिलाड़ियन का सम्मान किहे हैं। पांचवी खबर है, बिजली व्यवस्था चरमराई गया है, कई क्षेत्र में कटौती होइ गया है। ब्रेकडाउन और लोकल फॉल्ट के कारण जिले के कई इलाका में, ये अमेठी जनपद खबर है, बिजली आपूर्ति बाधित है। कई घंटन से बिजली कटौती के सामना करे के पड़त बा लोगन का। बिजली विभाग जल्द आपूर्ति सामान्य करे के दावा करत बा। छठवीं में स्कूलों में जितना स्कूल हैं, अखबार पढ़ो अभियान चला बा। जिला के कई विद्यालय में प्रार्थना सभा के दौरान विद्यालय में समाचार पत्र पढ़ के समसामयिक घटना की जानकारी लें। शिक्षा विभाग इसे सामान्य ज्ञान बढ़ावे का पहल करत बा, माना जात बा इसे। सतवीं खबर है, मौसम विभाग के अलर्ट है। अमेठी और आसपास के क्षेत्र में 24 घंटा के भीतर गरज चमक के साथ बारिश, आकाशीय बिजली गिरे के संभावना जताई जात बा। प्रशासन जौन ग्रामीण हैं, उनसे सबसे खराब मौसम के दौरान सतर्क रहे के अपील केहे बा। आई जाए टॉप क्लास के सबसे बड़ी बड़ी खबर अयोध्या जनपद के। अयोध्या जनपद के जौन टॉप खबर है, ओका लेके आई तो राम मंदिर ट्रस्ट से इस्तीफा के बाद चंपत राय सक्रिय दिखाई पड़ता है। श्री राम जन्मभूमि तीर्थ क्षेत्र ट्रस्ट के पूर्व महासचिव चंपत राय इस्तीफा के बाद पहली बार सार्वजनिक रूप से सक्रिय दिखानी। अयोध्या के कई मंदिर में साधु संत से जाता है, मुलाकात करता है, राम मंदिर चढ़ावा प्रकरण के लइके आपन पक्ष रखता है, सफाई देता है। लेकिन ठीक है, सफाई दे, लेकिन मामला तो दिक्कत खड़ा है। सफाई दे से कितना सही होई तो आवे वाला समय बताए। राम मंदिर की सुरक्षा और निगरानी व्यवस्था बहुत मजबूत होइ गया है। राम मंदिर प्रशासन बताए बा कि 22 सितंबर 2026 से मंदिर में नई निगरानी व्यवस्था लागू कीन जाए। 22 सितंबर से एकरी तहत आठ सदस्यीय मॉनिटरिंग टीम और 360 डिग्री कैमरा के जरिए दान और सुरक्षा व्यवस्था पर कड़ी निगरानी कीन जाए। तीसरी आई कि जौन जबरदस्त चर्चा 2 दिन से चलती बा, सपा का प्रदर्शन, अवधेश प्रसाद के पोस्टर विवाद राजनीतिक तेज होइ बा। अयोध्या में सपा सांसद अवधेश प्रसाद के पोस्टर पर कथित रूप से जूता मारे वाला वीडियो वायरल भा रहा है, तो समाजवादी पार्टी प्रदर्शन भा रहा है। तो एका लइके समाजवादी पार्टी प्रदर्शन किहिस, सपा ऐसे दलित समाज का अपमान बतावत बा, भाजपा के ऊपर निशाना साधत बा। तो 2 दिन पहले वीडियो वायरल भा रहा भैया, तो वही वायरल पे ही सपा की तरफ से, सपा सांसद अवधेश प्रसाद की तरफ से ही प्रदर्शन भा है। एकरी बाद मौसम विभाग के अलर्ट जारी भवा। उत्तर प्रदेश सहित कई जगह आंधी पानी चेतावनी जारी भय बा। पांचवी खबर, सुरक्षा एजेंसियां सतर्क है। अयोध्या मेडिकल कॉलेज के एक छात्र से कथित रूप से बम बनावे वाले मामले में पर्ची मिले के बाद पुलिस और खुफिया एजेंसी जांच जारी किहे हैं। अधिकारी कहा हैं कि जांच पूरी होए के बाद वास्तविक जौन स्थिति बा, वो क्लियर हो पाए। अयोध्या की जौन आज प्रमुख सुर्खी रही, ओमे देखे कि राम मंदिर प्रबंधन पारदर्शिता बढ़ावे की तैयारी, चंपत राय संत से लगातार मुलाकात करता है, पोस्टर विवाद में सियासत गर्म है, भारी बारिश से मौसम अलर्ट जारी भा, सुरक्षा एजेंसियन संवेदनशील मामला में सतर्कता बरते के अपील किहे हैं। आई जाए अयोध्या जनपद के टॉप खबर हम आपको बतावत ही, जिला अस्पताल में मरीज के भारी भीड़ लगी है। जिला अस्पताल के ओपीडी और इमरजेंसी में मरीजन के संख्या लगातार बढ़त जाती है। इलाज के दौरान लंबा इंतजारो करे के पड़त बा, जिससे मरीज और तीमारदार के परेशानी के सामना करे के पड़त बा। दूसरी खबर, सीआईएसएफ रिजर्व बटालियन का लगभग 22.5 करोड़ रुपया मंजूर भा है। केंद्र सरकार अंबेडकर नगर में सीआईएसएफ रिजर्व बटालियन का स्थापना के ताईं 22.5 करोड़ रुपया के मंजूरी देहे बा। एमे से जिला में सुरक्षा ढांचा और रोजगार का अवसर मजबूत होए के उम्मीद है। तीसरी खबर है, स्वास्थ्य सेवा के लेके प्रशासन अलर्ट भा है। बरसात के मौसम का देखत स्वास्थ्य विभाग अस्पतालन और सामुदायिक स्वास्थ्य केंद्र का सतर्क रहे के निर्देश देहे हैं। बुखार और मौसमी बीमारी से विशेष निगरानी चलत बा, देखे के ताईं, सबके ऊपर ध्यान करे के ताईं सब कहा जात बा। बारिश के मौसम लेके विभाग चेतावनी दे दे बा। चौथी खबर अंबेडकर नगर के, पूर्वी उत्तर प्रदेश में अगले 24 घंटा के दौरान तेज बारिश और गरज चमक के संभावना जताई गया है और प्रशासन सबका खुले स्थान, पेड़ के नीचे न खड़ा होई के अपील लगातार जारी करत बा। पांचवी खबर, प्रशासनिक गतिविधियां एकदम बहुत तेज होई के बा। जिले में राजस्व, विकास और कानून व्यवस्था से जुड़ा कार्य समीक्षा जारी है। विभिन्न विभाग और लंबित मामला में समयबद्ध निस्तारण करे के निर्देश जारी भा है। आज के जौन प्रमुख सुर्खी रही है यह जनपद के, जिला अस्पताल में मरीज के बढ़ती भीड़, सीआईएसएफ रिजर्व बटालियन के ताईं 22.5 करोड़ के जौन स्वीकृति भय बा, भारी बारिश, आकाशीय बिजली के अलर्ट भवा बा, मौसमी बीमारी स्वास्थ्य विभाग के नजर आहे, प्रशासन विकास कानून व्यवस्था समीक्षा, प्रशासन जौन बा विकास और कानून व्यवस्था के समीक्षा तेज कइ देहे बा। अब आपका हम लेके चलते ही जौनपुर जनपद। जौनपुर के जौन टॉप खबर है, सड़क हादसा में दुई कांवड़िया यात्री गंभीर भा हैं। जौनपुर में एक दर्दनाक सड़क हादसा भा है। तो जौन भरी कार रही है, यात्री से भरी कार में ट्रक टकराई गए। हादसा में दुई श्रद्धालुन को ज्यादा गंभीर है, तीन घायल हैं। घायल का अस्पताल में इलाज चलत बा। पुलिस दुर्घटना के कारण में जांच में जुट गया है। सराय पुख्ता क्षेत्र में दूसरी खबर है, नाला में मिला एक अज्ञात शव। नहर के सराय पुख्ता पुलिस चौकी क्षेत्र में एक नाला में व्यक्ति मिला है, सनसनी फैल गया है। पुलिस जौन बा कब्जा में कइ लेहे बा और मृतक के पहचान करावे के ताईं जांच आगे चालू बा, सीसीटीवी फुटेज खंगाला जात बा। तीसरी है, त्रिलोचन महादेव मंदिर में भव्य शयन आरती भय बा। सावन माह के अवसर पर त्रिलोचन महादेव मंदिर में सोमवार की रात विशेष शयन आरती का आयोजन भा। फूल और आकर्षण रोशनी सजा मंदिर, बड़ी संख्या में श्रद्धालु भगवान शिव को दर्शन और पूजा अर्चना किहे। चौथी खबर, बदलापुर में बस के टक्कर से दो युवक घायल होइ गए हैं। बदलापुर क्षेत्र में पूरा मुकुंद गांव के पास एक निजी बस की चपेट में आवे से बाइक सवार दो युवक गंभीर रूप से घायल होइ गए। दोनों जने के प्राथमिक उपचार चलत बा, जिला अस्पताल रेफर कीन गया है। एकरी बाद पांचवी जौन खबर यह है, बरसठी में बाइक दुर्घटना, दुई लोगन पर मुकदमा दर्ज भा है। बरसठी थाना क्षेत्र में तेज रफ्तार बाइक के टक्कर से एक युवक घायल होइ गया है। पीड़ित के तहरीर पर पुलिस दुई लोगों के खिलाफ मुकदमा दर्ज करके जांच शुरुआत कर रहे बा। छठवीं खबर, संत रविदास जयंती पर निकली है रथ यात्रा। बरसठी के निगोह मंडल में संत शिरोमणि रविदास के जयंती पर भाजपा कार्यकर्ता भव्य रथ यात्रा निकाले हैं। कार्यक्रम में सामाजिक समरसता और समानता का संदेश दीन गया है। सतवीं खबर, मौसम विभाग का अलर्ट जारी भवा जौनपुर सहित पूर्वांचल के। तो भैया लगातार ही आपका बतावा जात बा, खराब मौसम के दौरान सतर्क रहें। अब आई जाए प्रतापगढ़ जनपद के, आपको टॉप खबर बतावत ही। प्रतापगढ़ जनपद में पहले धमाकेदार खबर आई गई बा कि महिला के बंधक बनाए के लूट होई गई बा, मुकदमा दर्ज होई गया है। प्रतापगढ़ जनपद में दुई मामला भा है, एक में लूट, एक चोरी चाकू दिखाई के। तो पहली खबर हम आपको बतावत ही कि महिला के बंधक बनाए हैं, लूट भा है। प्रतापगढ़ में घर में घुस के बदमाश एक महिला के बंधक बनाए, नकदी और जेवरात लूट ले हैं। पीड़िता की शिकायत पर पुलिस प्राथमिकी, जौन प्रथम रिपोर्ट होत है, दर्ज कई के जांच शुरू कइ देहे बा। दूसरी खबर है, घर में घुसा चोर जौन बा, महिला पे चाकू से हमला कइ देहे बा। एक अन्य घटना में चोरी के इरादा से घर में घुसा बदमाश विरोध करे पे महिला पे चाकू से हमला कइ दिहिस। घायल महिला के उपचार कीन जात बा, पुलिस आरोपी की तलाश में जुटि गया है। तीसरी खबर, मवेशी से टकराई के युवक का दर्दनाक हादसा होइ गया बा। जनपद में सड़क हादसा में बाइक सवार एक युवक का मवेशी से टक्कर होइ गए, लेकिन यह का और आगे पुलिस कार्रवाई में जुट गया है। चौथी, 305 नवा ट्रांसफार्मर लगे, 5.22 करोड़ का बजट मंजूर भा है। यह जनपद की ताई बिजली व्यवस्था सुधारे ताई जिला में 305 नवा ट्रांसफार्मर लगावा जइहैं। एकरी ताई 5.22 करोड़ रुपया बजट स्वीकृत भा है। एहमे ग्रामीण शहरी क्षेत्र में बिजली आपूर्ति बेहतर होए के उम्मीद है। पांचवी, दुष्कर्म का फरार आरोपी गिरफ्तार भा है। पुलिस लंबे समय से फरार चलत रहे हैं, इनका पकड़ लीस, न्यायालय में पेश के बा, जहां न्यायिक अभिरक्षा में जेल भेज दीन गया। छठवीं खबर, परिवहन विभाग के बड़ी कार्रवाई, 34 ड्राइवर का लाइसेंस निलंबित कइ देहे बा। सड़क सुरक्षा नियम के उल्लंघन पर परिवहन विभाग 34 वाहन चालक के ड्राइवरी लाइसेंस निलंबित कइ देहे बा। विभाग बताइस कि सुनवाई के बाद आवश्यक होए पर लाइसेंस निरस्त भी कइ दीन जाए। सातवीं खबर, इंटरलॉकिंग सड़क बनाए बिना धन निकासी का आरोप लग गा है। कोहड़ौर क्षेत्र के एक ग्राम पंचायत में ग्रामीण आरोप लगाया है कि इंटरलॉकिंग सड़क के निर्माण बिना सरकारी धन, मतलब बिना सरकारी काम के धन निकाल लीन गया। मामले की जांच कार्रवाई आगे बढ़ी है। आठवीं खबर, बस और लोडर मैजिक के टक्कर भा है। घायल चालक लक्ष्मणपुर क्षेत्र में निजी बस और लोडर ट्रैफिक, जौन लोडर मैजिक बा, टक्कर में मैजिक चालक गंभीर रूप से घायल बा। उपचार के ताई ट्रामा सेंटर भेजा गया है। पुलिस मामले की जांच करती बा। एकरी बाद नौवीं खबर आई जाए, 1 किलो अधिक से एक गांजा एक युवक के साथे गिरफ्तार भा है, मतलब एक युवक के साथ मिला है, गिरफ्तार भा है। तो देल्हूपुर पुलिस अभियान के दौरान एक युवक का लगभग 1 किलो 200 ग्राम गांजा के साथ गिरफ्तार किहे बा। ओकरे खिलाफ एनडीपीएस एक्ट के तहत कार्रवाई की जात बा। 10वीं खबर फिर वह मौसम पे आई जाए, प्रतापगढ़ के अगल बगल जितना जनपद है हर जगह अलर्ट जारी कीन के बा। एकरी बाद भैया हम आपका आई जात ही खबर लइके देश दुनिया के, तो जौन टॉप खबर यह है, ओका हम आपको बतावत ही। तो केंद्र सरकार के जौन देश से खबर आई जाए, तो केंद्र सरकार मेटा का ग्लोबल टीम का तलब केहे बा, वही वाले मामले में जौन वीडियो हटाए दे रहा है। तो प्रधानमंत्री नरेंद्र मोदी की एक सोशल मीडिया पोस्ट पर कार्रवाई पर अन्य डिजिटल सुरक्षा संबंधी मुद्दा के लइके केंद्र सरकार मेटा के ग्लोबल टीम का 5 और 6 अगस्त का तलब कैले बा। ऑपरेशन त्रिशूल में बड़ी सफलता, केंद्र सरकार बताए कि 36 देश से 274 भगोड़ा अपराधी का प्रत्यर्पण करावा जात बा। साथ ही लगभग 17,874 करोड़ के संपत्ति जब्त भय बा। तीसरी कांवड़ यात्रा के दौरान कई राज्य में सुरक्षा बढ़ाई गया है। कांवड़ यात्रा के देखत कई राज्य में सुरक्षा व्यवस्था कड़ी कइ दीन गया है। संवेदनशील इलाका में अतिरिक्त पुलिस बल तैनात है और प्रशासन लगातार निगरानी करत बा। चौथी खबर, 15 अगस्त से पहले देश भर में हाई अलर्ट जारी भय बाटे। रक्षाबंधनो बा, वही में कांवड़ यात्रो है, एका सब लइके मौसम विभाग का अलर्ट है पूरे भारत भरे में कि उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, हिमाचल प्रदेश, दिल्ली, झारखंड समेत कई राज्य में आंधी और आकाशीय बिजली के चेतावनी जारी भय बा। छठवीं खबर, रामायण फिल्म के लइके चर्चा तेज होइ गवा। आगामी फिल्म रामायण के ट्रेलर और उससे जुड़ा विवाद सोशल मीडिया पर चर्चा के विषय बना है। फिल्म के लइके अलग-अलग प्रतिक्रिया सामने आवत बा। एकरी बाद देश भर में कानून व्यवस्था विशेष अभियान चलत बा। केंद्र और राज्य एजेंसी संगठित अपराध, साइबर अपराध और फरार अपराधियन के खिलाफ संयुक्त अभियान चलत बा। कई राज्य में विशेष जांच कार्रवाई बा। बैंक अवकाश के लइके आरबीआई की सूचना जारी भा। कुछ राज्य में स्थानीय पर्व और अवकाश कारण आज बैंक शाखा बंद रही, जबकि डिजिटल बैंकिंग सेवा सामान्य रूप से संचालित होत रही है। डिजिटल प्लेटफॉर्म पर जवाबदेही का मुद्दा गरमाई गया है। केंद्र सरकार सोशल मीडिया कंपनी से फर्जी सूचना, सत्यापित खाता के सूचना और आपत्तिजनक सामग्री पर प्रभावी कार्रवाई सुनिश्चित करे के ताईं कहे आहे। संसद और 10वीं खबर, संसद और राजनीतिक गतिविधियां तेज होए के बाद देश भर में विभिन्न राजनीतिक दल के बैठक, विरोध प्रदर्शन और आगामी राजनीतिक रणनीति के पूरा गतिविधि तेज बनी है। और एक खबर लखनऊ के टॉप खबर हम आपका छुटा है, तो लखनऊ के टॉप खबर हम आपको बताई दी जौन छुटा है यहू के बारे में कि लखनऊ का आज का का रहा है। एक बार हम जरूर ये सब कहब कि भैया ये अवधी समाचार आए, आप सब लगातार अवधी समाचार देखत हैं और हम इतने कहब ये अवधी समाचार के भैया ज्यादा से ज्यादा स्नेह प्यार दुलार देत जाए आप, क्योंकि आप सबके स्नेह प्यार दुलार से ही मैं अवधी समाचार शुरुआत किहे ही। ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें। टाइम पे अवधी तक पे हम आपके मेजबान कपिल देव शुक्ल शुरुआत किहे ही। तो लखनऊ के जौन आज टॉप खबर है, ओका सुन ला। पहली खबर है, चौक में स्कूल वैन पर हमला भा है, एफआईआर दर्ज होइ बा। कांवड़ यात्रा के दौरान लखनऊ के चौक क्षेत्र में स्कूली बच्चन लइके जात रही एक वैन, ओपे कुछ लोग हमला किहे, वैन के साथे तोड़फोड़ भय, जैसे लड़के डराइ गए। तो पुलिस मामले में एफआईआर दर्ज के जांच शुरुआत कर देवा। दूसरी खबर, मुख्यमंत्री योगी पे अभद्र टिप्पणी के मामले में मुकदमा दर्ज भा है। हजरतगंज थाने में समाजवादी पार्टी के पदाधिकारी और अन्य अज्ञात के जौन रहे लोग हैं, उनके ऊपर कथित अभद्रता के यहाँ है, अभद्रता के ऊपर, मतलब कि उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री के ऊपर अभद्रता भय बा, इनके ऊपर केस दर्ज भय बा। पुलिस जांच करत बा। नगर निगम का बड़ा फैसला आए बा। तो लखनऊ नगर निगम के शहर में शामिल नई क्षेत्र में 56 सरकारी खाली इमारत में स्कूल, लॉ कॉलेज, सामुदायिक भवन, नगर निगम कार्यालय और अन्य सार्वजनिक सुविधा के बदले की योजना शुरू भय बा। अब काव बदलिहैं, ओमे जौन कुछ ढांचा होई, सारी चीज आवे वाली देख के हैं। चौथी खबर, नेपाल सीमा पर हाई अलर्ट के असर। नेपाल में हलिया जितना जल्दी जल्दी जौन घटना भया, उनका सबका देखत उत्तर प्रदेश सरकार नेपाली सीमा पे, नेपाल के सीमा पे पूरा जितना सुरक्षा है, वो सुरक्षा दायरा बढ़ाए देहे हैं। राजधानी लखनऊ पुलिस और खुफिया एजेंसी के अतिरिक्त सतर्कता बरते के निर्देश जारी होइ बा। लखनऊ में मानसून बहुत सक्रिय होइ बा। राजधानी में आज हल्की से मध्यम बारिश दर्ज भय बा। मौसम विभाग 6 अगस्त तक बारिश गरज के असर बताए बा। गरज चमक और तेज हवा के संभावना जताए बा और खराब मौसम में सबसे सावधानी बरते के अपील भय बा। पर्यटन का बढ़ावा, उत्तर प्रदेश के बड़ी खबर है। पर्यटन के बढ़ावा देक ताईं 155 करोड़ का योजना शुरू है बा उत्तर प्रदेश में। सरकार लखनऊ का दुधवा नेशनल पार्क और एक नैमिषारण्य का प्रमुख प्रवेश द्वार बनावे के ताईं लगभग 155 करोड़ का विकास योजना तैयार किहे बा। एसे पर्यटन और बुनियादी ढांचा का बढ़ावे का उम्मीद है। एकरी बाद 7वीं ग्लासगो कॉमनवेल्थ गेम्स में लखनऊ के बेटी के जलवा है। लखनऊ के दुई बहिन गेम्स 2026 के जौन कॉमनवेल्थ में समापन समारोह में भारतीय सांस्कृतिक नृत्य के प्रस्तुति कई के अंतर्राष्ट्रीय स्तर पर शहर का नाम रोशन किया। दोनों सगी बहिन हुई। तो ये बड़ी खबर रही है जौन हम लेके आए रहे हैं आप सबके बीच में। सुल्तानपुर जनपद से लेके अयोध्या मंडल, लखनऊ, देश की खबर आप सबके सामने रखत रहे हैं अवधी समाचार के माध्यम से। हम आपका मेजबान कपिल देव शुक्ल। हम आप सबसे इतने कहा भैया कि 8 बज के 20 मिनट पर बहुत जबरदस्त चर्चा होत है हमरे डिबेट शो के माध्यम से, लाइव के माध्यम से मेहमान शामिल होते हैं, आम जनता शामिल होते हैं, हमारे दर्शक शामिल होते हैं, आपन आपन राय करत हैं। और बहुत जल्द बीच में हम शुरुआत करबे सुल्तानपुर जनपद के जितना विधानसभा क्षेत्र हमें विकास 4 साल के बीच में काव काव भवा, कौने गांव में विधायक स्तर पर कौन चीज भा है, कौन चीज विकास भा है। कतो कतो तो ऐसा विकास होइ गया है कि गांव को पता ही ना है ना, और वह गांव के विकास होइ गया। एके सबके जब हम खुलासा करबे, जानकारी देब गांव में कि आपके विकास क्षेत्र में फला फला गांव में फली नई चीज, सड़क के निर्माण भवा, नाली खड़ंजा, पुल बना बा, और जब हकीकत में दिखाई पड़े बना बा तो वाह वाह, न दिखाई पड़े तो विरोध है। तो भैया, ई विकास कार्य हम बहुत जल्द लेके आवे वाला ही अपने यह प्लेटफॉर्म के माध्यम से। तो यहीं पे बना रहा आप, और 8 बज के 20 मिनट पे केडी न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पे हम बेहतरीन एक चर्चा जौन पूछता है सुल्तानपुर के माध्यम से लगातार अनवरत चलावत बा, ओकरे माध्यम से फिर हाजिर होबे। आज हम आप सबसे विदा लेबे, लेकिन यह है अवसर से कि आप सब जौन हमारे दर्शक देखत हैं, जौन हमें थोड़ी देर बाद देखिहैं, 8 बज के 20 मिनट पर जरूर हमरे वह लाइव शो में अइहैं और आपन कमेंट, आपन बॉक्स में, कमेंट बॉक्स में आपन राय जरूर लिखें। तो हम आज समापन लेते ही एक कार्यक्रम का, कल फिर बेहतरीन अवधी समाचार लेके आपके सामने हाजिर होबे। तब तक के ताईं हम चाहब कि आप सबसे राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, जय हिंद।